देखा था माल पानी कितना आई है अपने पास। गुरु कहाँ पे ले आएगा? जानता है? हाँ। सुशीला हॉस्पिटलो में एक मिला रहा, बद्धी के रहा, लूट लीन। का गुरु, बद्धी ना है, नसबंदी करावा आ रहा हो। अरे उहै यार, उहै, उहै, उहै। हाँ, उहै तो हम कहे, कहाँ से? माल पानी ढेर होई है ना? ढेर पेले यार, लेकिन कितना बा ई कम? अरे ढेर बा यार, बाद में गिना जाएगी। अरे गुरु, का करबे इतना पैसा? हमका पैसा दे देते ना, मालिक रिचार्ज करवा ली। सार जानता है का करे लगे ही? हाँ। एका रखा तही। हाँ। एका जो ना रखा जाए, ढेर पैसा होई जे। अबे हम तो लोकल हई, हाँ। चोरकट। हाँ। एसी बड़ा और होई जाए अब। अच्छा। ठीक है, तो वारी बगल वाले सब जाने लगिहैं, फिर ओसी और बड़ा होई जाए होए, फिर और दूरी वाले जाने लगिहैं, फिर एक दिन हम तो चंबल का झाटू बने हुए। जानते हैं? चंबल के झाटू नहीं गुरु, चंबल के डाकू। अरे वह यार, यही बिना कहा थे डिग्री करा जाए, हाँ? मतलब एक पढ़ाई करबे? हाँ। यू पढ़ाई होत गुरु? आउ का? का बात करया? सही में हो। अरे बाप रे, गुरु पहले पैसा दे देते, हम ही पढ़ लीत। खत्म। पहले हम बनब, तब तोका करवाउब, ठीक है? हाँ गुरु, आप सही कहा था। आप तो अपना सबको बड़ा चोर बना जाए। हाँ, हाँ। इंटरनेशनल चोर बना जाए। हाँ। जानता गुरु? हाँ। एक चेला हमरे ऐसन बा हाँ, हाँ। कि जौन तोहरे जेबी से पैसा निकाले, जानी न पउबे। साले, ऐसा चेला चपाड़े के जरूरत का बा है? हम ही को लूट के लेके चला जाए उ तो। अरे गुरु, हमार कहे मतलब वो दूसरे के जेब के पैसा निकाले, तोहरे जेब के पैसा ना निकाले। हाँ, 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 तो भाई ठीक है। वह कहते अपने टीम में भर्ता कैला। साले भर्ता नाही, भर्ती होत है। अरे गुरु, वह मतलब भर्ती कैला। हाँ, ठीक है, जहाँ होएगा तुरंत लिया का बा। बस गुरु, 2 मिनट लिया का बात है। चला, ठीक है। कितना देर हो गया है ना? आई गए गुरु। आई गया? हाँ। बहुत अच्छा भवा आई गया। कब्बे से तोका लखत है, कतौ चले के रहा ना। का बात करे, कहाँ चले के गुरु, हमका बता, चलता ही। अरे, भाई रे, साले गुरु, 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 ये तो, गुरु। एक अदी खड़ा हो। खत्म। साले नहीं के घर लूटे जाए क्या है? क्यों गांड नहीं मारे जाए क्या है? अरे गुरु, कहाँ चले के है, कहाँ? चला बतावत है। चला, चला, चला। तेल की उल्टी देता है। जानता है? हाँ गुरु। यह घर आटे प्रधान का। हाँ। ठीक है, प्रधान के सड़ुआइनी गदेला भा है। हाँ। उनके घरे वाले और प्रधान सब कहाँ निकासन करे। हाँ। ये घर आज लूटे क्या है? ठीक है, ठीक है गुरु, चला। और इनके कहाँ गए? हाँ। यहाँ आवा। जानता है, इनके आज इंतकाल बा। अरे गुरु, इंतकाल ना, इम्तिहान बा इनके। अरे, उहे, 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 चला। चला, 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 जल्दी चोरी करी। गुरु, गुरु। हाँ। दरवाजा खुले ना बा, कैसे जाए? जा जो ना पीछे से खोला। हम उधर से जाते, दीवार डाक के आते, खोली था। हाँ, ठीक है, जा। तू सब इधर रहा। ठीक है, ठीक है, जा। जाते। गुरु, गुरु, आवा, आवा, हम आई, हम आई, हम आई। अरे, हम कहे कि यार, घरे आवा, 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 घुस जा, आवा। आराम से, आराम से, आराम से, दरवाजा बंद कर। तू सब अंदर जा। आवत जा। आवत है गुरु। गुरु। ये कहती है, ब्या? हाँ गुरु। देखा? हाँ। वह दुई ठी बाल्टी धरी है। हाँ। एका लइ जे हमरे अड्डा धई दे है। अच्छा, मतलब दुई ठी बाल्टी है, हाँ। पानी भर के लाइके रख दे। सारे ने हर बार उल्टा पुल्टा वाला काम यहाँ नहीं करे के है। हाँ गुरु। देखा? हाँ। अंदर जा। हाँ। तू एक जने ऊपर जा। हाँ। ठीक? जौन सामान होए, सब निकाल के रफू चक्कर कइ देगा, पूरा साफ सफा चक। ठीक है, ठीक है। प्रधान लगबे नहीं करे, प्रधान कबो रहेन, ठीक है? इनका भिखारी बनाई देगा। चलो, शुरू हो जाओ। गुरु कहे हैं सफा चट करे बिना, सफा चट कर दिन के घर। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चली देखी, ये कमरा में का हुआ है। तो सरिया है। और माल पानी का तो दिखा दे। ये मैं ना दूसरे कमरे में जाई। ये का कह रहे, का करता है? का करता हो? गुरु, तू ही तो कहे सफा चट कइ देन धरा। खत्म। चूतिया, सफा चट का मतलब एक साइटा माजे वाला काम ना बा, लाइक बाहर आता झाड़ू। फिर? एके मतलब बा जितना टीवी, पंखा, कूलर, फ्रिज होए ना, एसी पेसी, सब निकारा, लंपट हुआ। ठीक है गुरु, ठीक है। हाँ, उनका तुरंत। देखी का करना। हाँ, ठीक है, ठीक है, हम घर में जाते हैं। गुरु, गुरु, गुरु। हाँ, हाँ, हाँ। पोला चावल मिला, पोला चावल। अरे, आओ, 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 जल्दी से, आराम से आए, एको दाना गिरे के ना चाही, ठीक है? ठीक है, गुरु। आराम से आओ, आराम, आराम से। लेके आओ जल्दी, जल्दी। संझा के मुर्गा भात बने। ला, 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 ला। देखी मोटकुआ है, पतरका है, मतलब बहुत महंगा है, बासमती वाला होए फिर। ई तो यार भूसा यार। चूतिया यहाँ एकदम, तोका काव कहे रहे, काव एका लइके यार, का, चला मैं साथे। दोनों जने के हमका बतावा एक बार, चला, काव, काव लेके हम बतावा ले, चला। चला, चला गुरु, गुरु, काली ना तू। अरे, ये में सोना चांदी ढेर बा यार। बस, बस, ठीक है, ठीक है, चला, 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 जल्दी फटाफट निकल ले, ठीक है? हाँ। चलो, चलो, जल्दी, जल्दी निकल जाओ, हाँ। चल, चल, आराम से चला। ये फंस गया सीएम। खत्म। जय हिंद सर। साला, सब कोई रात में चोरी करते हैं, तुम लोग दिन में चोरी कर रहे हो। नाही सर जी, हम सब चोर ना वही, प्रधान की नौकरी करत ही, नौकर ही हम सब। ये जो ना दूध लावे जाता, ये पंखा बनवावे जाता। हाँ सर जी, हम पंखा बनवावे जाते, जाते सर जी, पंखा बनवावे। ए, ए, रुक, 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 रुक अभी। ए, बैग में का लिया है यहाँ पे? खत्म। कुछ ना सरकार, एमे टूटहा टपार गहना है, जालते बिल्डिंग बनवावे। गहना का कभी बिल्डिंग होता है? हाँ, बेवकूफ चूतिया समझे हो हमको? नहीं सरकार, सही हवलदार, बात है। इसको पकड़ के ले चलो बगिया में, आज इसके गांड का बिल्डिंग करते हैं। नहीं सर जी, चलो। सर जी, हम तो नौकर है ही, इन ले चला। साला चोरी करेगा, चोरी करेगा। ना करा सर जी। चोरी करेगा, चोरी करेगा। सर जी, ना करब। साले तुम लोग चोरी करते हो, ऊपर से सीने चोरी भी करते हो। साला, हाँ, सर जी। सोना चांदी भी ले जा रहे हैं बिल्डिंग कराने। बिल्डिंग कराने जा रहे हैं। हवलदार। Yes sir. यार जाओ यार, मैं इसको मारते मारते थक गए, जाओ यार पानी लेकर के आओ। बहुत घाम में तरी हो जाएंगे सब, उनको सबको भेजो, कौन काम में आएंगे इन सब। सर जी, हम जाई ठंडा पानी लेके आओ। सर जी, हमको भेज दे ठंडा पानी, साथ साथ बिस्कुट लेके आओ सर जी। हाँ, तुम जाओ, जाओ। अरे चुप, ये सब कतौ ना जाए पाइए, हमका भेजा, ठंडा पानी लाओ, साथे बर्फी लाओ। ठीक है, जाता ही। तुम जाओ, तुम जाओ। साला, पानी के साथ बिस्कुट लाएंगे, मारेंगे ना। गलती हो गया। खत्म। ले सर जी, पानी पी, एकदम ठंडा है, बहुत दूर से लावत है। बहुत सारा पियास लाग रही, मारते मारते थक गए। हवलदार लीजिए, तुम भी पी लीजिए। लीजिए, बंद कीजिए। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे गुरु, कौन दिमाग लगाया? अरे बहुत तगड़ा दिमाग निकल ले, निकल ले, पूरी चल, चल, भाग, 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 भाग ले।